सुनत हू? जा तू एक गिलास पानी लेके आउ तू। रुका रहा, लेके आवत ही। ला पनिया पी ले। तोहार लाट साहेब कहाँ गएन, देखात नाहीं हैं? होइहीं, कतौ गा होइहीं। वो ससुर पढ़इ नाहीं गे बाटे, उनका आवे तब बतावत ही और तुहूँ के बताइ देत ही। अगर वो आवे आज उनका खाना पानी देबू, तोहरो हाथ गोड़ तोड़ देबइ। ऐसे उनकरे पीछे पड़ा बाटा जैसे वो तोहार दुश्मन है। अबे तू नाहीं समझत बाटू, हम सोचत ही अगर वो पढ़ लिख लेहीं, बड़ा आदमी बन जइहीं। हमरे के नाईं अगर फरुआ झौली करहीं, बहुत पछतइहीं। फरुआ झौली करे में बहुत मेहनत बाटे, बहुत कष्ट बाटे, समझू? उनकरे भले के लिए हम सोचत ही। तोहरो बतिया सहिए है। फूल कुमार, ओ फूल कुमार, मिलन चलत बा का हो? नाहीं मालिक, नाहीं। आवा, आवा, आवा। हम आउब ना, आ गया बाटी। अच्छा, ई बताओ, तोहका कॉलोनी वोलोनी चाही कि नाहीं? कि हमेशा मड़ाहिन में रहबा सब दिन तू? मालिक, तोहार कृपा रहत त मिल जात त बहुत ठीक रहा। मिल जाए, भगवान चरण में कुछ चढ़ावा। देखा फूल कुमार, कॉलोनी तोहका मिल जाए, तोहरे मेहरारू नाम पास हो जाए, लेकिन 10,000 रुपये लागे, जान ले इतना। मालिक, इतना पैसा तो ना बाटे, जौन पैसा बाटे इनकर दवाई खातिर रखे बाटी मालिक। सुना फूल कुमार, पगला जिन, ठीक है? मेहरारू जौन होथिन, पैर जूती होथिन, एक मर जाए दूसर आए, लेकिन कॉलोनी दोबारा ना आए। मौका बाटे, लइल कॉलोनी, ठीक है? मालिक, हमार गलती माफ किहा, हम मड़ई कुरिया में रह लेब चले, लेकिन हम अपने मेहरारू के दवाई जरूर कराउब। देखा फूल कुमार, बात तो तोहार सही है, दुनिया टेंगारी अपने गोड़े पे मारत है, तू गोड़ अपन खुद टेंगारी मारत है। मालिक, कटत गोड़वा है। अगर बीच में लिबलिबावा ना, मार भाग लेबा। हमार काम रहा तोका समझाउब, समझाई दे, और तोहार काम रहा था खाली करब, अब करा चाहे जिन करा। जात ही हम। अरे पगला जिन, हम एकदम ठीक बाटी है, मूड़े के ऊपर छत होइ जात, हम और एकदम ठीक होइ जाबे। चला ठीक है, तू कहत हउ, जात ही मालिक से बात करी थी। मालिक, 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 रुको, रुको, मालिक, ला पैसवा ले जा। देखा फूल कुमार, जे एकदम हमार बात टाल देत है ना, ओकर हम बात कदापि नाहीं सुनित। लेकिन तोहरे मेहरारू के मुँह देख के ना, हमार दिल पसीज गई। यही नाते तोका हम कॉलोनी देत है। मालिक, मेहरारू के मुँह ना ढाके रही। चुप सारे, नहीं तो टिपी टिपिर, हमेशा टिपी टिपिर। मालिक, ला पैसवा ले ले। मालिक, पैसवा ना गिने? अरे फूल कुमार, हमें तोहरे पर बहुत भरोसा बाटे, पैसे गिनेब ना। मालिक, भरोसे वाले चुप सारे। का गिन कर? फूल कुमार, ला तू ये पे साइन कर, ठीक है? मालिक, ई का हुआ है? ई जौन तहार कॉलोनी ना होय, ओकर फार्म है। एका हम जाके बड़के साहेब के देबे, तबे तहार कॉलोनी पास हो, तोर खाता में पैसे आए। मालिक, हम पढ़ा लिखा नाहीं, अंगूठा लगाई देई। अंगूठा लगाओ। अंगूठा इधर कर। लगावा, लगावा। बस, दिक्कत जिन ला, तोहार कॉलोनी तोका मिल जाए। ठीक मालिक, है? मालिक, कॉलोनी आई जाए ना? पूरा विश्वास बा, तोहार कॉलोनी आई जाए, दिक्कत जिन ला तू। 10,000 रुपये, हाँ, जौन देहे आ ना, पानी में न जाए। ठीक है मालिक, तब चला। ठीक है, ठीक। हम चलते हैं। चला। अब आपन से एक सपना पूर होइ जाए, अब हमहू से पक्का में रह पाई। एक काम कर, बहुत तेज भूख लगी बाटे, जा तू खाना ले आवा। ठीक बा, लेके आवत ही। जा ले आवा। रुक, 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 एक काम कर, ले पैसा तई, ठीक है? ठीक। जा बजारे, बजारे से लाव दारू और मुर्गा, ठीक है? ले पकड़। आज ओकर सारे के खेतो बारी लिखा लीन ही और पैसो ले लीन ही 10,000, हैं? खाली एक, दुइ, तीन, चार, चार दिन बीते ना, ओकर सारे गाड़ी पे लात मार खदेर बन के। जहाँ तक हमार विचार है ना, तू बहुत बड़ा नीच है। अच्छा, जा तक अगला नीचा, जा लेके, जा। बुझली रे बुझली, बियाह कवनी ओरी होए? यार होए, यार होए। बस सारे रह के, हमें जब तक ना लाल के दुल्हन ना मिल जाए ना, तब तक बियाह ना करब हम। एक है टकोरा। हम खाब, हम खाब। हम हगी, तू बटोरा। बस सारी। हाउ खट्टा बा। यार जानता है, टकोरवा रिच और तोड़ देता यार, हमरे भौजी जनता चटनी खवासी हैं। तू यार विकास रोज बहका के ले जाबा का हमार भौजी चटनी खाई, चटनी खाई ही। तोर तो यार तोका से गोल मिट्ठी खियाउब यार। तू यार ई बहकावत खियो तो अपन चटनी के भाव। विद्या रानी कसम। पक्का खियाबो? पक्का। ढेला लेके आउबे। आ गई बा। आ गई बा, आ गई बा। भाग सारी, भाग बुढ़वा, भाग। भाग सारी। जल्दी भाग सारी, मार खावे, जल्दी आओ। भौजी, ई ले टिकोरा पीसे चटनी, दुनिया मिल खा जाए। भले ले आया कहिए सिए, हमहू लखत रहे, बहुत मन कहत रहा चटनी खाए के। अरे बाप रे, अरे बाप रे। ये बताओ तो पढ़ाई काहे ना आई है? यार भैया का अगर जाई पढ़े, हमरे कुल आवत है। का आवत है? A for apple, B for ball, C for cat. ससुरऊ 3 साल से ये सुनावत बाटा हमका। भौजी, चटनी पीसे रहू, आवत ही खाई। फूल कुमार, ए फूल कुमार, निकल। सुन फूल कुमारवा, ई जौन तोर घर दुआर न होय, ई कुल हमरे नाम होई बा, हमार है। तोका से यही कहत है, तू से छोड़ चला जा, ना है दुनों प्राणी के यही जमीन में खन गड़वाई देबई। मालिक, ये पूरा धन संपत्ति हमरे बाप दादा के बनाई है, कैसे तोहरे नाम होई गई? कॉलोनिये खातिर जब अंगूठो लगाए तब ना जाना। तू चुप रहा मुनीम, तू बहुत सेफला आदमी है, तू हट के चला जा पहले यहीं से। आज जवान लड़कबे उठा के बहा दे बहरवा तो का। का तू जा खड़ा हो जा वहीं, शांत रहा। साहेब, तू तो कानून के रखवाला है ना, हमारे साथ अन्याय होता है, तू न्याय करा साहेब। वो तो हम आबे करी, लेकिन जमींदार साहब हमका नोटो गड्डी से हमार हाथ बांध दीन हैं। चल हट। जमींदार साहब, जवन करे के बा जल्दी कराओ, एन्हन मार खटावा, कतौ हमका अंत ही जाए के बाटे। बस, बस, रुक जा। देखा फूल कुमार, तहार भलाई इही में बा कि तू अपने मेहरारू के लेके यहीं से चला जा। नाहीं जानता है, न तोहार जान बचे, न तोहर मेहरारू के जान बचे। इही में तोहार भलाई बाटे। मालिक, मारे से पहिले कीड़े के मूड़ी कुचल दे के चाही, नहीं तो कभी भी फुफकार मार सकत है। तय मुनीमो जिंदगी में तस आज बहुत बढ़िया काम करे अपने जिंदगी में, सही बात कहत है। नहीं मालिक, इनका छोड़ दा, हम इनका लिए चली जाबे। नहीं, अब एस कतई ना हो सकत। अगर हम छोड़ दे तो ई सार एक दिन हमरे लिए जरूर काल बने। एका सार के मारब तब हम भलाई बे। मार दे। मालिक! चला। भैया, तोरे भैया गोली मार दे। के मारस, के मारस? वही जमींदरवा। चल। भैया, भैया, भाभी, भैया, भैया, का भैया तोर साथे? के करे सा? बचवा, जैसे साँझ होत मान में चिरई अपने घोंसले में चली जाती, वैसे हमरे संग होए के बाटे बचवा जाए के। बचवा, जमींदार, जमींदार। भैया, जमींदार! जमींदार! मालिक, एमन बड़ा बड़ा दिखाता है। वही बड़का हम देखा पसंद नहीं करी, जानता हमका कुल बड़वारा चीज पसंद रहता है। कौन चिल्लात है? जौने भैया गोलियां मार के आए, वही भैया है। रुको, सारे को हुक सापड़ कइ दे। जमींदार, तोहका हम इतना सरल मौत न मारब, घेर्राई घेर्राई के मारब। दू ठोरे के मार तो अपने बहुत बड़ा गुंडा समझता है, तोहरी इस पिल्ली लिखना ऐसे पकड़ी तो ऐसे मसल देई थे। खून का बदला, खून।